नदिया किनारे हवा डोले, कोयल बोली बोले, हमार पिया हमसे ना बोले। नदिया किनारे हवा डोले, कोयल बोली बोले, हमार पिया हमसे ना बोले। बताओ भाई बहिन, ई कौनो तरीका हुअत है? जैसे नैहरे आइत है, तैसे भौजी हमार बीमार होइ जात ही। जैसे आइत है, तैसे ही इनका कुल रोग चालू होइ जाई। ओकरे पहिले बहुत ठीक रही हैं। हाँ, ओकरे बाद बताओ, होली आए रहन मस्ती करे होली में। हाँ, तो किचन में हम थमाई दिन अपन रसोई घरे। अब हमार आदत अब छूटि गई कंडी कुंडा पे बनावे के। हम अपने घरे गैसे बनाइत है, लेकिन अब के लागे मुँहे। अब अम्मो हमार ऐसे बाटे ना, बताओ, 2 दिन के बटिया नैहरे आवे घूमे टहरे, तो चौकवे में बझाई जाए आपन। ई कौन तरीका हुए? अरे बहिनी, का भुनभुनात हऊ छोटका? और कहाँ खाना वाना बनावत हऊ? बहिन, तू कलिए परसों आई हुए सुनी थई, होली खेले, कैसे खाना वाना का बनावत ही? अरे का बताई मझिलकी भौजी, किस्मतिये तो इहे बाटे। अब आयन होली खेले, मौज मस्ती करे, लेकिन देखत हियो तुरंते अपन चुल्हिए थमाई दिही, बीमार होइ गई एक जनी। अरे बहिन, सही तो रही है जिज्जी, हाँ? अबहिन ना का होइ गए? नखड़ा भौजी, और का, हमें देखते नखड़ा बनाई लिही। अभी तक वह ठीक ठाक रही हैं, और जैसे हमार गोड़ नैहरे में पड़ि गई, तुरंते बीमार होइ गई। इनका ऐसे ही राजनीति रहत है कि खटिया बैठ के खाई। सहिए कहत हऊ, अबहिन ठीक ठाक रही है, इतना झूम के होली खेली है, हाँ? अब बीमार होइ गई। हाँ बहिनी, बीमार होइ गई। चला देखाई उन्हें कितना बीमार कहरत कोरी थी। हमार नंद रहत ही, हम्मा बहुत सुख मिलत है, बहुत आराम मिलत है भाई बहिन। हाँ, हमार मन कहत है कि हमार नंद रहे कम से कम 6 महीना रहे। सब अपने नंद से घबराई जात है, लेकिन हम यह सोचित है कि हमार नंद रहे यही, जौने हम्मा सुख मिला, बहुत आराम मिलत है, बैठे बैठे खटिया खाना मिल जात है। जब से आई है होली पहले से नंदो हमार, तब से हम उठी ना है। हाँ। अरे बड़की जिज्जी, तुहे का होई गए? बहुत देहिया में पीरा बाटे, बहुत तकलीफ बाटे ललका, बहुत बोल नाई पावत है, बहुत बीमार है, बहुत ज्यादा बीमार है। अरे बड़की जिज्जी, लेकिन कहिया जबर का तू परसों होली खेली है, 2 दिन लगातार खेली हो, हाँ? अब कहाँ तू आजो खेलब, का होई जब बीमार होई गई, होलिया ज्यादा खेल लिए रहो का? हाँ? अभी सुबहियो देखे ना ठीक ठाक रही, आटा मांग के लेके जाना तू इसे, अचानक का होई गई जिज्जी? अरे बहिनी, जब देखिहैं भौजी हमारे हम्मे, तब अचानक बीमार होइ जाथी। हाँ, पता नाहीं रहा, अब से पता होइ जाए भौजी तुहैं। हाँ, अचानक से बीमार होइ जाथी। अरे हमारे छोटका, हमारे बहिनी तू ही उम्मीद हो, हम एक नंद कहूँ नाहीं देखे रहन है। हाँ, एक नंद हम्मे नसीबों से मिली है। अगर तू ना होतू बहिनी तो हमार का होई ग होत? हाँ, का होई ग होत? अरे का होई ग होत? ठीक ठाक सही सलामत रहबू। काहे से हम आई गए है ना? हाँ, तहार चुल्हिया संभाल लिए है ना? तब अब धीरे धीरे सही होइ जाबू तू। अरे ये बहिनी छोटका हो, तनी भर हम्मे चाय बनाई पियाई देती हूँ, बहुते चाय पिए के मन कहत बाटे। काहे पिए के मन कही नाहीं? हम जाए जाए बार बार चुल्हिया जराए के बनाई बनाई, त काहे नाहीं पिए के परी? हाँ, बैठे बैठे पावत हो पिए खाए कई, त कुल मन कही। चैया पिए के दइया तहार तबियतिया सही होइ जात है, हाँ? आ ओकरे बाद बीमार तू होइ जात हू। हाँ, तो जब पेट दर्द हो शरीर पूरा, त चाय नाहीं पिए के चाही, बहुत नुकसान करत है। हाँ, हमरे इहाँ के डॉक्टर कहत रहिन है। हाँ, तो अब तू चाय वाय नाहीं पइबू। हाँ। अरे बहिनी, काहे झूठ बोलत हो? एस कउनो बात नाई है। डॉक्टर लोग चाय वाय नाई मना करतिन। तनी बहाना कम मारा, बना के लेके आवा चैया। जाइत है ना, तुहें जहर लाके पियाई देबई। हाँ, जाइत है, माई सब कहित है, ई अत्याचार हम नाई सह पाइब। हम अपने ससुररिया जात है, यहाँ से ज्यादा सुख तो हमें अपने ससुररिया बाटे। जा ये जिज्जी, हम तो यह सोच सोच परेशान है कि आज सुबहिया तो ठीक रहू, अब कैसे इतना बीमार होई गऊ। चला कउनो बात ना, आराम करा, हाँ आराम करा जिज्जी, हम चलित है। भाई बहिन, पक्का हम्मे लागत है बड़की जिज्जी नखरा किए हैं। हाँ, अबे सुबहिया सही रही, हम इनसे आटा मांग के लेके गए हैं। और कब ये बीमार होई गई, कल ये झूम के होली खेली है, एकदम ठीक ठाक है, ये नखरा किए हैं कि हमें खटिया खाए के मिले। देखियो भाई बहिन, तनी भर नखरा किहे, अगर बिस्तर पे चाय पकौड़ी पकवान मिल जाए तो कौन ऐसन जिद्द है? हाँ, हम बीमारे रही। हाँ, और जब से हमार नंद आई ही तब से हमें बहुत खियावत बनावत ही। हाँ, और नंद से अपने कहा 6 महीना न जाए, हमें बनावे खियावे। खा लो, खा लो मुन्ना, खा लो, खा लो, खा लो। तो लोग का चारा दे दिन तो लोग खाई लियो, हाँ, ठीक ठीक से खायो। कहो अम्मा, तोहरे घरा भर कार्टूनवे है नि का? हाँ? अरे बच्ची, का होई गया, हमरे घरा भर कार्टून है, तोहरे घरा भर सचियाता है। अरे देखत है भैंसिया से खड़ी बतुआत हऊ तू। अरे तू चारा दे दियो तो खाबे करी। अरे बहिनी, काहे भैंसिया जानवर हुआ थी तो इनमें जान नाई होत का? इन्हें नाई समझतिन, एक एक बतिया समझथिन। घरा में से कहिए मैं, मैं, अम्मा, अम्मा कहि के कुन बलावत हिन। मनइवन से ज्यादा तो जानवरवे वफादार हिन। चला, ई कुल छोड़ा, ई कुल से हमें मतलब नाई बाटे। तू कुकुरो से बतुआओ, ओसे हमें नाई कोनो आपत्ति है, अम्मा तू बतियाओ। लेकिन बात ई है, हम नैहरे एक दिन खातिर आइन, दुइ दिन खातिर सुताए, तो वोहूँ बाधा पड़ गए, हाँ? तुरंत भौजी बीमारे पड़ गई, और अम्मा माना ना माना, उ दिया का बीमार हमें पड़ गई मैं, हाँ। करे तोहन के केतना हम समझाई, अकिल नाई बाटे, हैं? तोर भौजाई बेचारी बीमार बाटे, आ तोहरे अइसन बात निकरत है। बड़ी भौजाई हो, महतारी समान हो, जो कहि के तू खियाई देबू तो तोहार का बन बिगड़ जाई? हाँ, तू पीछे हमरे, एक्का पतोह हमरे पीछे पड़ी रहा तू। दू ठो तो भतार काटी वैसे अलगाई गई, हैं? एक्का पतोह हमरे में, आ तू वहू सोचत हो कि हम्मे छोड़ दे। उ तो हम जनबे करीत है कि तू अपने पतोहिया के गलती नाई लेबू, लेकिन जानकारी के लिए बताई दी, तहार पतोहिया नखड़ा किहे बाई। और जो ऐसे रह जाई तो हम 2 दिन में चल जाब अपने ससुरारी। तोहरे यहाँ से हमें, तोहरे घर से सुख हमरे ससुररिया बाटे। हाँ, वहाँ हमें चूल्ही पर नाई बनावे पड़त। हाँ, वो हमरे बर्तन माजे वाली हैं। तोहरे यहाँ तो हमें बहुते काम पड़ जात बा, बहुते। जा ये बहिनी, तुहें और देखभाल करे के चाही अपने भौजी के, हाँ? आ तू और उड़ावत हो कि हमार पतोहिया नखड़ा किया बाटे। तुहें ससुरारी जाए के बाद तू जा, लेकिन ये वो लगाए का कलंक ना जा। हमार पतोहिया बहुत अच्छी बाई, और हमार पतोहिया ये कुल नखड़ा नाई करत। जानो, टाइम टाइम से उ खाना पानी, बर्तन चौका कुल करत है अकेले बेचारी, बाहरे से अंदर तक, तो थकत नाई का हमार पतोहिया? अम्मा हो, हम्मे लागत बा पतोहिया तहार तोरे ऊपर कौनो जादू कइ दिहे बाटे कि अपने पतोहिया गलतियाँ नाई देखात। हाँ, हम अपने सास से इतना डायलॉग मारे रहन कि रहे दो, रहे दो, हम नैहरे जात ही। हाँ, वो हम्मे तो हमरे खातिर भेजत रही है एक ठो लड़की के हमरे साथे कि बनाई खियाई, लेकिन हम कहन रहे दो, हमार भौजाई बाटे, और हम्मे का पता रहा कि हम जाब नैहरे तो हम ही कुल कइ के खियावे के पड़ी। अरे ये बिट्टी, अस नाई कहतिन, नौकर चाकर के घमंड नाई देखौतिन, हाँ? और रही बात नैहरे के, तो नैहरे आए हऊ, हाँ? नैहरे आए हऊ, रुकी हऊ, अब भौजाई वहीं बीमार होइ गई तो तू नाई करबू? अब तोरे ससुररिया गए, हमार पतोहिया बीमार होइ जाबू तो हमार पतोहिया नाई करी? बदला कौन चिरौरी है? हाँ, हमार पतोहिया बहुत अच्छी बा, हमरे पतोहिया बुराई ना करा। अब बताओ, हम्मे पक्का लागत है कि भौजैया तोहरे ऊपर कुछ टोटका करवाए दिहिस कि तहार मतिया दिशा भरम होई गई। हाँ, सही चीजिया नाई देख पावत तोहरे लोग का नजरिया। हाँ, गलते देखत हो तोहरे सब। हमरे माई निकालत हो, बताओ, जब से आए है वो खटवास रखे हैं, बनाई देब, खाई लेइहैं थरिया भर के। हाँ, चाय मांगत ही पिए के, उनके कुल के दइया सही बाटे। हाँ, कलिया होली हो, मीट बना रहा, थरिया भर के खाई, तब नाई बीमार पड़ी मैं। आज कम लोग दुनिया बीमार होई गई, हमहू जाते अपने ससुरारी अम्मा, हम रह नाई पाइब यहाँ अब। बहिनी, जाए वालन के केहू रोक नाई पावत। हाँ, लेकिन अब का करी, तू बिटिया उ पतोह, तोहरहू नाई उ कह सके तो अपने पतोहियो नाई। काहे से दुई मिली भतार काटी वैसे अलगे होई गई, यहू करी सवाई देबै तो एक गिलास पानी नाई बदा होई। यही नाते कही थे जौन जगह ठीक लागे तौन करे, आ हम्मे डिस्टर्ब ना करो। हम भैंस खियावत ही, भैंसिया हमार अब देख ले कूद जाई, दूधो नाई देई। हाँ, तो यही नाते तू यहाँ से जा। अब लागत है सीधे अंगुरी से घी नाई निकली, अंगुरी टेढ़े करे के पड़ी। हाँ, ई ससुइया पतोहिया कुल एक्का मिली हैं, एक्का माटी के बनी हैं कुल। ई हमार महतारी हो कि ओकर सास हो दादा, हमार महतारी लगता नाई है, अपने पतोहिया खिलाफ एक ठी नाई सुन सकत कुछ। हाँ, तो अब हमहू दिमाग लगाई था, अब्बे हम इनका ई मोटका कसर निकारी था। अरे बहिनी, तू जाना ई का करत हो, बैठी हो अकेले? हाँ भौजी, हमरे हथवा में जैसे झुनझुनी पकड़े रहे, टेढ़ होई गए, सोझा नाई हुआ था। के जाने अब्बे सही होई जाए बहिनी। हाँ, और तोहरे भौजी तबियतिया ठीक बाटे? अरे भौजी, हम नाई जानित, उ नखड़हिया कब सही रहत है, कब झूठ रहत है, हम कुछ नाई जानित। अरे बहिनी, ललका का बतिया डारत हो? अरे भौजी, बचाओ, दौड़ो, देखो हम्मा का होई गई। ई तो हमार गोड़वा हथवा जैसे लुंज पुंज होई गए, बड़ फलते बटोरता नाई है भौजी, दौड़ो भौजी, भौजी मछली भौजी दौड़ो। अरे बहिनी, अभी तो तू सही रही है, अचानक तुहे का होई गई बीमारी? वैसे वादी में आई बड़की जिज्जी, हम सुबेरे आटा मांग के लेके गए, साँझ को खटिया धर ली, इतनी टाइम तू से बतियाते 10 मिनट नहीं हुआ थे, और तुरंत तू बीमार होई गई, तारा दम गोड़वा लुंज पुंज होई गई। भाई बहिनी, ये हमरे ही नाते ही नौटंकी किहे हैं। हाँ, लेकिन इन्हीं भौजी हम हुए, अभी ने जानती नहीं हमें। अरे बहिनी, छोटका का होई गा तू है? का होई गा? अभी तू ठीक ठाक रहू है। अरे राम हो, कहीं इनके फालिस तो नहीं मार दी से? अरे जीजी, यहाँ तो ऐसे कैसे कांड होई जात है? हाँ, वादी नान सुबेरे तू रहू साझे बीमार होई गई, इनसे बतियाते बतियाते लुंज पुंज होई गई। दादा, हमहू भाग ले, कहूँ हमरो ऊपर अटैक ना होई जाए, हम भागत ही। यहाँ के हवा में जादू है, यहाँ के हवा बार बार ऐसे बदला करत है। हम भागी दादा, भागी यहाँ से। अम्मा हो, अम्मा, ये अम्मा, दौड़ो, बुखार लाग गई, दौड़ो। अरे मोटका, का होई गए? बहिर नाई होई गई, हम सुनत हई। आ, का होई गए? अरे आओ तो अम्मा, आओ। करे का होई गए? मार के डंका एकदम बजाए डारे, यहाँ काम करत रहन। अरे अम्मा, एन्ना लइके चलो हॉस्पिटल, एन्ना हॉस्पिटल लइके चलो, एन्ना साट वाट मरावत पड़ी। हाँ, इनका दहिया लंज पुंज होई गए। अरे बहिनी, कहूँ अच्छा खासा हमार शरीरिया नन बर्बाद ना कइया नखड़ा में। हाँ, कहीं साट वाट मरवाए दी, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। अब करी का, हम तो फंस गए। का रे मोटकी, अबहिन त ई सहिया रही, ठीक ठाक, एका का होई गए? एकरे ससुरारी फोन करो, एका लई जाए। हाँ, फोन करी थी दमाद के लगे। हाँ, कि इनके दहिया लंजे पुंजा होइगा, कहीं फालिस तो नाहीं मार दिहिस। अरे दादा, हम कहे रहन चाय बनाई पियाई दियो। अगर चाय बनाई पियाई दियो होतू तो ये नाहीं होत है, हाँ। ये भतार काटो भौजी हो, हम बीमार होइ गई, तुहें चहिया क भिन पड़ा बाटे। हाँ। हाँ, हेलो। हाँ, पहुना, आओ, लइ जाओ। हाँ, बहुत ज्यादा तबीयत इनका खराब होइ गा बाटे। हाँ, हाँ, लइ जाओ इन्हें। देखो भाई बहिन, न घर का न घाट का रहि गएन। ससुरारी में इतना डायलॉग मार के आए रहन, जाथी नैहरे, जाथी नैहरे। हाँ, तोहरे सबसे ज्यादा हमार नैहरे केयर होत है। और का खाक केयर होत है, हमारी इज्जत मिट्टी मिल गई। हाँ, अब हमरे ससुरारी में के सामने कितना बेइज्जती हुई, हाँ, कि तबीयत खराब बा, तुरंत बैठाई दीन। हाँ, हमार महतरियो वैसे निर्दयी बाटे। हाँ, तो भाई बहिन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो तो हमरे चैनल के लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करिए। हाँ, हमरे वीडियो से आप लोग का यह सीख मिले के चाही कि आज के बाद नैहरन पे नाई फूले के चाही, नैहर पे नाई कूदे के चाही। ससुरारी नमक रोटी रहे तो वह खाए के पड़ी रहे। हाँ, काहे नैहरवा बहुत अच्छा नाई होत है। एक एक हरामिन भौजाई आ जाती जौन जीना हराम कर दिया थी। तो भाई बहन, हमार वीडियो लगा हो अच्छा तो हमरे चैनल के सब्सक्राइब करना ना भूलिए। धन्यवाद।